भइया, फुलगेनवा यहीं कहे रही मिले के, अउ अबहीं आए नाई, का बात है? फुलगेनवा कहाँ रहि गए? कल्हियाँ तो मिलिस, कहिस कि कल्लू हम तुहसे वहीं मिले आइब पेड़वा तरा। तो अबहीं तक भइया 1 घंटा होइ गा हम्मे इंतजार करत करत, लेकिन कहूँ देखाए नाई परत बाय, कहाँ रहि गई? अच्छा, जौधिक नाई आवत बाय, तौधिक आप लोग के ठू हम गनवे सुनाई देत बाटी। अउ गाना कैसन लाग भइया आपके, कमेंट कइके जरूर बतायो। तो भइया फुलगेना कल्हियाँ यह कहत रही हमसे कि अरे सड़िया में फंस गए पायलिया, अरे सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। अरे सड़िया पहिरे हम गइली बगियवा, सड़िया पहिरे हम गइली बगियवा। अरे गइली बगियवा पिया गइली बगियवा, गइली बगियवा सैया गइली बगियवा, सड़िया पहिरे हम गइली बगियवा। अरे मलिया के लगी गए नजरिया, बलम सलवरिया सियाइ दा। मलिया के लगी गए नजरिया, राजा हो सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। अरे सड़िया पहिरे हम गइली कुंवनवा, सड़िया पहिरे हम गइली कुंवनवा, गइली कुंवनवा राजा गइली कुंवनवा, गइली कुंवनवा सैया गइली कुंवनवा, सड़िया पहिरे हम गइली कुंवनवा। अरे महरा के लगी गए नजरिया, महरा के लगी गए नजरिया, बलम सलवरिया सियाइ दा। महरा के लगी गए नजरिया, बलम सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। अरे सड़िया पहिरे हम गइली महलिया, सड़िया पहिरे हम गइली महलिया, गइली महलिया पिया गइली महलिया, सड़िया पहिरे हम गइली महलिया। अरे राजा के लगी गए नजरिया, राजा के लगी गए नजरिया, बलम सलवरिया सियाइ दा। राजा के लगी गए नजरिया, बलम सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाइ दा। तो भइया गाना कैसन लाग आप लोग के, कमेंट कइके जरूर बतायो। जा यार, हम तुहसे बोला बोला बनाई। हाँ, जब जब गोहराई ला तब तब एक एक घंटा, आधा आधा घंटा तू इंतजार करवावे लियो। तोहार टाइम नाई होता है के? हम साला सब तैयार बैठा रही थे का, तुमसे मिले चला आई थे? तो तू सब तैयार नाई रह जो, तो कोनो हम खाली रही थे का? हमरे घरे काम नाई रहा थे? हाँ? काम धाम कइके खाना बनाओ, बर्तन माजो, कपड़ा धो, कुल काम करे के बाद में तब जाए खाली होई थे। और वह तुमसे मिले आवे कत्ती मम्मी झूठ बोले के परत है कि जाई थे अपने सहेली से मिले कत्ती। और तू उल्टे हमरे ऊपर गुस्सा लागत हो। मालूम होता हम घरा सब तैयारे बैठी रही थे। जाओ, हम तुमसे बात नाई करब फुलगेना। बात नाई करबो कि बात करे नाई चाहत हो? कल्हियाँ कहे रहन कि हमरे सड़िया में पैलिया बाझ जात बा, ओकरा में सलवार सिया दो, सलवारवा हमार सियायो। देखो भइया, पहुँचते पेशकश शुरू होइ गए, हैं? अबहीं बात न चीत, हाल न चाल, कैसन हो कल्लू, कैसन नाई हो, उ कुल पूछब नाई है। जवन आर्डर फरमाए ही कि वका पहिले पूरा कइके न दियो, इहे हुए बिटिनिन के जात देख लियो। तू मरो जियो, ओसे मतलब नाई है, यनके शौक सिंगार पूरा होए चाही, नाई तो ये केहू के सुने वाली नाई ही, ये अपने आगे केहू के नाई सुने वाली ही। हरिया सुनो, ये हरिया, भइया बाबू लोग से शिकायत करे तोहार काम नाई चली, जानो? जवन हमार सलवार सियावे के बा, वका सियाई के लाई के हम्मे दई के जाओ, जानो? यार, तोहरे फरमाइश से तो हम रोज रोज परेशान होइ गए बाटी। रोज रोज तोहार फरमाइश रहत है, कहाँ से पूरा करी हम? मने जब दिल लगाए रहो, तब नाई सोचे रहो कि फरमाइश पूरा करे के पड़ी, हाँ? लेत के दाई बड़ा नीक लागत है, देत के दाई बड़ा दबकत हो तू। काव तू हम्मे दिहियो है, काव दिहियो है तू हम्मे बताई दो आज फुलगेना। जब तू हमरे अगवा पिछवा घूमत रहो, हैं? कब्बो रिचार्ज के तोहरे पैसा नाई रहत रहा, तो हमसे मांगत रहो। फिर बड़के बप्पा से अपने मांगत रहो, बड़की अम्मा से मांगत रहो, रिचार्ज कराए के तब जाके बतियावत रहो, जहाँ बुलावत रहो तहाँ हम चली आवत रहन। हैं? बैठ के एक एक घंटा तुहसे हम बतुआत रहन, खाए कत्ती तुहें कौनो चीज रहे हम लइके आवत रहन चोरी छिपे कि लइके चलब कल्लू खाए लीहैं। ऊ कुल दिन तू भुलाई गयो, हैं? आज कौनो चीज मांग ली थई तो तोहार कुल पिराए लागत है, तोहरे पैसवे नहीं रह जात है। सुनो, झुमका मंगली ना लियैला, अरे झुमका मंगली ना लियैला, आ देवे में तारू चटकेला, झुमका मंगली ना लियैला, देवे में तारू चटकेला। तो हमरो सुनो, अरे गोरी झुमका मांग के हमसे, अरे गोरी झुमका मांग के हमसे, अरे लंबा झटका मारेलू, गोरी झुमका मांग के हमसे, लंबा झटका मारेलू। बोलो, का करे कत्ती गोहराए हो? तुहसे बोलब बतियाए बेकार बाय। तुहसे बोलब, एकर मतलब भैंस के आगे बीन बजाई भाई। तू सुधरे वाला नाई हो, जानो? अब्बे जाबो अपने बड़के बप्पा 10 रुपया मांग लेबो, अब ओकरा में चाट चाउमीन फुल्की खाई लेबो, बस तू फुलगेना भुलाई जाबो। नाई, नाई फुलगेना, ऐसन बात नाई है। हम तुहसे बहुत प्यार करीला, ई जान लियो। वतना तो हम अपने आप से नाई प्यार करीला, जतना हम तुहसे प्यार करीला। अब कैसे तुहें हम यकीन दिलाई कि कितना हम तुहसे प्यार करीला? रहाई दो, रहाई दियो, कितना प्यार करत हो हमें पता है। तुहसे नीक तो मनियवा पित्तुआ बाटे, जवन की कौनो चीज कहीला तो तुरंते लइ आवन हमें कत्ती। चाट, चाउमीन, जवन कह दी तवन ले आवे। कलिया आइसक्रीम लेके आया रहा, और मनियवा पित्तुआ लेके आया रहा, मोमोज लेके आया रहा, और खाए ना खूब बढ़िया से। जाने हो, तुहे से कह दियो तो तू जाबो यार वार पैसा जुटाइबो, और वनरे रोज हमें कुछ ना कुछ लाइ खियावा पियावा करत हैं। का कहियो तू? वनरे सारे चाट चाउमीन लेके आवत हैं। अरे सरऊ लोग, हम जानी थे तोहरे पीछे पीछे वो काहे लौसियात हैं। हाँ, वनके लोग तोहरे पीछे पीछे यही के नाते लौसियात है ना कि तोहार पटरी वनसे होई जाए। अरे सरऊ लोग के हम घर फूंक दे, वनके लोग कहियो जान लिए। मनियवा पित्तुआ सार एक नंबर के सार हरामी बाय, एक नंबर के मनियवा पित्तुआ, इतना हरामी सारे चुगलखोर एक नंबर के हैं। वनरे नाई जानती तोहरे पीछे काहे लाग बाटे। जान लियो, हमार तोहार जोड़ी तोड़े कत्ती लाग हवन रे पीछे। अरे वो मिल गई सरऊ, तबे तो हम कही कि साइकिल बैठा बैठा लेके तुहे कहाँ जात है कुल। अगर जो मिल गई ना तो घर हम फूंक देब सरऊ लोग के दोनों जन के हम। देखो कल्लू, अगर वनहरेन के तू कुछ कहो तो हमसे बुरा केउ होई नाई हो, जान लियो, हमसे बुरा केउ होई नाई। वनरे हमरे घरे आवत है, हमारे इतना इतना काम कइ दियत है। हाँ, हमरे मम्मी की तबीयत खराब रहा, वनरे ले गइन हॉस्पिटल, दवाई वाई करा कुल लेके आइन है। और तू तो जल्दी देखा नहीं पड़ते, तोहार काम ना रहे अगर ना, तो तू अपन चेहरा नहीं दिखावे आइबो हमें। जान गए हम तू कितना मतलब के यार हो। तब फिर यह दहिजरक पूते करठवस मिले चली आए, हाँ? फिर ते चली आए, तोका 13 दाई नाई, 20 दाई नाई, 72 दाई मिनहा करे बाटी कि यह दहिजरक पूते करठवा से मिले ना आवा कर, ना आवा कर, लेकिन ते मनते नाई। देखो, उल्टा सीधा तो बोलो ना, जान लियो, फुलगेना के मम्मी हो, एकरे नाते कुछ कहित नाई बाटी, नाई तो भाई जानत हूँ, हमरे गुस्सा चढ़ी गए ना, तो हम विधे से तोहे पीट देब, इहो जान लियो। कल्लू हमार मम्मी हूँ, ऐसा ना बोलो। मने वह हम करेठऊ परेठऊ बोल सकत ही, उन्हें हम ना बोली। दहिजरुक पूत तोहार खटिया निकरे, तुम्हें भगवती माई लूट के लेके जाए, तू ये सनाई मनबो। लागत है तुम्हें आज अच्छा से खूने परी हम्मै। हम्मै खुनबू तू, हम्मै खुनबू, तोहरे है हिम्मत कि हम्मै मार देबू? केहू 22 पुरवा के टोला में केहू के हिम्मत ना दे कि कल्लू के ऊपर अंगुरी के उठाई दे और तू हमें मारे आए बाटियो। रे तो दहिजरक पूत, ते हमरे बिटिया के पीछे काहे पड़ा है? हाँ, काहे पड़ा है? तू और ओकर मेल होई? देख ले, वो तो चांद किनाइन अजुअर बात है, खपरी पियनी है, खपरी पियनी। जाने? करिया भुजाइटा ऐसे बाटे हो खपच्चऊ, तुमसे किए तोहरे हाथे आपन बिटिया दियई, किए दियई रे, करे थवा? आज रुको, तुम्हें अच्छे से हम पीट दी थे, तब बताई थे तुम्हें हम। और तुहू चलो घरे, तब बताई थे हम। नहीं मम्मी, रहे दे ना मारे वरे, मारे ना, कल्लू बहुत सुअज हईन, रहे दे ना मार, हम बहुत प्यार करी ला इनसे। वाह रे फुलगेना, तू तो आज प्यार कई झार अपने अम्मा के सामने कह दी, अब तो हम जौन कहो तौन कह गई। कल्लू, अगर कुछ कह दी तो दो चार हाथ चढ़ दी हो। नहीं मम्मी, रहे दे, कल्लू बहुत सुअज है, ना मारे, मारे ना। नहीं, नहीं, इन्हें दहिजरक पूते के आज तो इन्हें सबक सिखाऊ ही परी। लो बूढ़ा, हम मंदिर के कोनो घंटा होई जौन हम सब आए बजाए चला जाई हैं। आज हम खुदे बजाए दी थे तुम्हें। अरे दहिजरा का पुतवा करिया तूर दिही दखिनहिया का पुतवा का भगवती माई लूटी का लई के जाए दादा। माँ डारिस। अरे भैया के हो बचाई ले रे भतरा काटी तहूँ रे फुलगेनवा का रोकते काहे नाई दहिजरा का पूत मारी सा करिया भर तू डारिस दादा। रहे दो कल्लू, छोड़ दे, छोड़ दे, ना मारो, छोड़ दे, छोड़ दो, छोड़ दे, हमार मम्मी हो कल्लू, ना मारो। चुप रहो फुलगेना, पहिले इन्हें दुई चार लात और भिड़ाई देई, तब पता लागी इन्हें। हाँ, बहुत आए रही यहाँ गरमाई के, गुस्साई के कि चलो कल्लू क मरिहैं। कल्लू क मारे वाला आज तक केउ पैदा नाहीं भवा। मने कल्लू क मार दिहैं। और दहिजरू के पूत, करिहइयाँ हमार तूर दिहो। रुका, रुका, अब हम चलित बाटी, FIR तोहरे नाव करब हम। तोहरे नाव FIR करब, पुलिस में रिपोर्ट करब, तोहरे घर भर के ना हम जेल का हवा खवाएन, तो हमरो नाई नाव। जानि लो दहिजरू के पूत, तू हमार करिहइयाँ तूर दिहो है ना, तुहें हम छोड़ब नाई। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। और आज हमरे चैनल पे कमेंट करे हैं अमरावती जी, कमेंट की हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका कमेंट करने के लिए। मंजीत सिंह जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो कल्लू भैया।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। विजय पाल जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो कल्लू।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, "गुलाबी के मम्मी को छोड़ना मत और कल्लू भैया, आपके प्रकोप से कोई बच नहीं पाता है, तो उसको हम बोल रहे हैं कि छोड़ना मत कल्लू भैया, आपका गाना बहुत ही अच्छा लगा, नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है भांडुप मुंबई से, "तीनों जिज्जी, कल्लू भैया, सुखे और बनवारी काका, आप लोग बहुत बढ़िया वीडियो बनाते हो, ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो बनाया करो, वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी फैजाबाद से कमेंट किए हैं, "कल्लू भाई गाना बहुत अच्छा गाते हो और फुलगेना तुमसे भी अच्छा गाती है, उसके बिना वीडियो अधूरी रहती है, सुपर सॉन्ग।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो, आपका गाना बहुत ही अच्छा है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हमारे एक भैया सुजीत सिंह जी ने कमेंट किया है, लिखते हैं कि आपका वीडियो बहुत ही अच्छा है, हम भी आपका वीडियो देखते हैं, अगली वीडियो में मेरा नाम बोल दीजिएगा। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सुजीत सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद आपका, हृदय की गहराइयों से आपका हमारे चैनल में स्वागत है। आप खुश रहिए, मस्त रहिए, ऐसे कार्टून देखते रहिए। बहुत बहुत धन्यवाद आपका। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, "कल्लू जी, बनवारी जी, वेरी गुड वीडियो, संत कबीर नगर से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है, ज्ञानवती शुक्ला, खबौर, प्रतापगढ़ से, "वाह कल्लू भैया और फुलगेना का गाना सुनकर बहुत अच्छा लगा, very good, very nice video." बहुत बहुत धन्यवाद बहन जी और भाई साहब आपको। अब्दुल मन्नान जी ने कमेंट किया है, "वेरी गुड भाई कल्लू, आपका गाना बहुत जबरदस्त था।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मंजीत सिंह जी ने कमेंट किया है, "मोटका जिज्जी की एक्टिंग कमाल की है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। लिखते हैं, "Very nice video from Delhi से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए मंजीत सिंह। आलोक धुरिया जी ने कमेंट किया है, "वाह कल्लू, आपका गाना बहुत सुंदर लगता है हमको बार बार, नाइस वीडियो कल्लू जी और कल्लू फुलगेना का वीडियो हमको बहुत अच्छा लगता है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए आलोक धुरिया जी। और लिखते हैं, "सऊदिया में मैं हूँ लेकिन आपका वीडियो डेली देखता हूँ।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो, फुलगेना और कल्लू का एक्टिंग जबरदस्त है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सुभाष कश्यप जी ने कमेंट किया है, "कल्लू भैया बहुत ही सही वीडियो बनाए हैं आप।" रवि निषाद गोंडा से, "मोटका जिज्जी आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। प्रशांत त्रिपाठी जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मंजू त्रिपाठी और श्रुति त्रिपाठी जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बाहुबली आराध्या जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो, अलीपुर से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बाकी हमारे जितने दर्शक हैं, भैया, बहिनी, बाबू, दादा, काका, नानी, दादी, जितने हैं हमार बाबू चहेता हमरे चैनल पे देखे वाले, वह चैनल के हमरे सब्सक्राइब कर लिए, नोटिफिकेशन बेल आइकन दबाई दिए और सबके हमरे चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद है। आप लोग इतना प्यार दुलार आशीर्वाद दिए तो भैया, बस ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखो। आप लोग भी खुश रहिए, मस्त रहिए और आर के टच कार्टून देखते रहिए।